यतनी सुकुवार होइ गई हमार तीनों भौजी ना कि जेके कौनो जवाब नहीं। यतनी सुकुवार होइ गई, अतरी जून होइ गई, 8 बज गई, अबहीं सोवत यहाँ तीनों जनी पहुड़ पहुड़। अब चली हम मांजी सैती तो वही लगे बनाई खवाई 12 बजे रे। यस यहाँ इनके जना नौकरी लिखाए, नौकरानी बना लेहे बाटी हम एकदम से। मजबूरी के फायदा उठावती हैं हमरी। इतनी हुआ है, और का करी, अब हम मजबूर ही। और तो हमार अम्मा बहुत रोकत ही, बिटियन का ना बनावा खाओ, लेकिन का करी, अपनी आदत से हम मजबूर ही, अपनी आदत से। जौन मनई कहा था, का करे, करमो के हुए तो का करे, हमरे मजबूरी के फायदा उठौती है बड़की भौजी। हमका गुलाम बना लेहे बाटी पूरा अपन। अब हम का करबै करी, न केहू से बता सकित है, अम्मा हमसे, न भैया हमसे, न बप्पा हमसे, न कह सकित है हमसे सबसे, हम इनका बनाए खवाए न पाऊ। अब ना कहे, अब ना करी तो वही लागे बताए दइहें। सबसे बड़ी मुसीबत तो ई बा बतावे वाली, नहीं तो हम इनका तीनों जनी के एको दिन न बनाई खवाई, चाहे बना खाती और चाहे मर जाती खाए बिना, हमसे मतलब नाय रहा। जैसे करती हैं, हम तो कहें चला, एम साथे साथे हम लाग रहा भी, ये तीन जनी लाग रही हैं, अपन एम होइ जाए सब। मुला या तो तीन जनी पूरा हमका एकदम से नौकरानी बना लेहे बाटी। यस हमार जीव जरी गए से सबसे, हमार ज्यादा रिस लगो है, हम अब आज चली जाब, तैयार हो, अपने घरे चली जाब, जाए, चाहे करे चाहे ना करे सब जनी। बड़ी हुआँ से लम्बरदारिन बनी बाटी जौन। वही निहार दिया घर दुआर भौजी का ननदी का लबलब, तो वहाँ निहार हमारी है। घर दुआर इनका सब जनी के लबर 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 लबर, जिहारी वहारी दौड़ दौड़ टहल हम करी चली। जैसे यहाँ है तीन जनी। ए अम्मी, अम्मी हो, अम्मी, हमें 5 रुपया दे दे, चिज्जी खाबे, अम्मा पैसा ना देतू तू, नहीं तो घरे रहे ना 5 रुपया सुबह देत रहू, अब हमें चिज्जी खाए का पैसा ना देतू तू। दे दे अम्मी पैसा, चिज्जी खाबे। ए पैसा के पेड़ लगाए का रे? बहुत पैसा, पैसा, भविंसा से पहले तोरे पैसा चाही तोका। चलिए ना, एक चट्टा हमारा भाड़ा पर बैठा ही अब। तो पैसा धरे का जानी कहाँ है, कमात आई जाना, पैसा दे दी। हमका पैसा ना देती है, डांटा थी सवेरे सवेरे हमका, पैसा मांगे कहिया देती ना। मरे लगे पैसा ना तो का करे पैसा मांगती हमसे? खाए के हमका पैदा भय बाटू जाई जनी हता जनी, जीव ना जा रहा। ऐसा ना दिमाग खराब बा, चली जा हमारे लग से, बस नहीं अब उठाओ डंडा काट दिया बेकार जनी का, पितको पे लगो बा तो। जे जाने बाटे त जाने खा लिया था तू हमका। है नहीं तो। अरे ओ रूपा बिटिया, काहे इतना गुस्सा आदमी अभी नतनिया हमारी रोवावती है? का है बताओ? गुस्सा दूसरे के ऊपर बाटे, गुस्सा मेरे नतनी के ऊपर उतारते हैं। एक बात ये मेरे नतनी के मारी ना, डांटा ना करा, ना जाने रहे, नहीं मारा डंडा तुरंत सही हो जाबो तू का। तो का करी अम्मा, का करी जौन चिल्लाती है हमका? हमारे लगे पैसा बा जौन इनका पैसा दे दी, पैसा दे दी, रोज रोज मांगा थी 10-5, हम पैसा धरे ही, ये कमाता ही हम बैठ के जौन इनका पैसा दे दी। हम बिहान जाब तोरे घरे, हाँ, हम रहब अब ना तोरे घरे, हम अघाई गए तोरे घरे रह के, एका जान लिहो। 1 रुपया नहीं ले मेरे लगे, पैसा रोज मांगा सब जनी, का जानी कहाँ पैसा कमाना ही धरे, और सबको दे रोज चीज खाए। घरे वो तो हम बूढ़ा बूढ़ा ऊंचाई जहाँ लाग देते, मोरा धरे रहते अपन देते इनका। अब ये सब पैसा धरे ही। अरे तो ना ना बिटिया, तो का हमसे तू बता नहीं पाई, तो हमारे लगे पैसा ना, ना अम्मा उनके 10-5 दे दे धरे हुआ था। ओका गदहावा के मारत या तो मारे से उ मान जाए, जे सिखाए हा, भोत भिनसार 10-5 खात है लेके छिज्जी पिज्जी, तो खाए का कोनो नहीं आए मांगत या है। जे सिखाए हा तो सीखे बा, का अब गुस्सा आती है? गुस्सा, गुस्सा केहू और के गुस्सा उतारे है लड़कन के ऊपर। बड़ी नोखे में बिटिहनी है, बनी है ई। हैं? रो ना हो नाती, रो ना। रो ना, चल अब हम 20 रुपया दे दे, तू चली चीज ले आए। ए बड़े बहुत मारत हमारी नतिनी का। जब बे हुए तबे ठोके बजाए बैठी रही है। बड़ी बिटिहनी उ बनी है। का करे तो भाई बड़ पाले बाटू, क्यों कही से? तब तो भाई भौजी वाली भाई बाटू। हम भौजी बनाओ खाओ बने। अम्मा, हम बड़ी भौजी सब करवाए। चलो फिर बनाओ खाओ, अब का गुस्सा आती है? तो जानती है तीन जनी अकलोई उसका के राजी ना है ना। तो तू काहे का रहे बाड़ पाले बाटू पर जीव का? तू अपने जीव का गत कराओ, तेज कराओ गत, का गदहरन का देख के जा रहती है? बनाओ खाओ, चलो। हम तो तुका कलिए से रोकत ही। इनका भगा दे हियां से, जाए अपन जहाँ रहत रही वहीं बनावे खाए। इनके हम घूमा चक्कर में तू। मतलब तू नहीं, बड़ी भौजी वाली भाई हैं, भौजी हैं हमार, भौजी हैं, बड़की भौजी। तो चला, ले लिया बड़की भौजी चाटा। ए ना नानी, हमें 20 रुपया देबू? चला, हमें 20 रुपया दे, फिर चीजी खाबे। हाँ नातिन, चलो तुका 20 रुपया देबे। और कहाँ गए भाई नानका नू? नतिया कहाँ गए? 10 रुपया तो ले लू, 10 रुपया उनका दे दू, नहीं वो ना झगड़ा करिए, हमका ना दी। अच्छा, तो का करबे करी, ना आगे चल पाइता है, ना पीछे चल पाइता है। ऐसे हमार माई जौन पाऊँ बोल दिए, तो परी माई से नहीं बता सकिता है, माई यही मजबूरी फायदा उठावती है। जौन मनई कहत ना गुड़ भरी हंसिया लीलत बनाती है, ना उगिलत बनाती है, तो वह निहा दिया हमारे जीव का। हाँ। अच्छा चला, गुस्सा ना इतना, चली चला गेहूं काटी आ जाए, जब सब जनी सोती हैं तो सोए खूब। सोई ले, सोए सोए अघाई जाए, अब तो आयो तो 12 बजे बना दो सूख रूख, खाइए आप, चाहे ना खाइए। आ चली मेरे साथे, इतना गुस्सा ना। ए वहीं करी चाहे तो वहीं करी, बिना करे फुर्सत है ना, ना हमरे जियरा का। चाहे आए के करी, हुआं से तो गेहूं कटाए के, एगो कह के चली तब गेहूं कटाई। चला, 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 चला कटाए आई तो आई तो लागे दोपहर में बनाओ, खाओ, मांजब सही तब। जाए लागत तो एक ट्राली मंगाए के लदा दो वहीं पे, लेहे जाओ गेहूं चाउर। ये हमार बूढ़ा कुछ बोला ही ना, जानियो। सब जनी हमका एकदम से ऊ बना ले बाटी नौकरानी, नौकरानी होई गई ही। रिस लागत यही जान लिए ही, मन कहता उठाई अपन बोरी बिस्तरा, आजै चली जाई अपने घरे। यस जीव उबियाए दिहीं सब जनी हमार, चारे पाँच रोज मा। अरे तो जा बहिनी, चली जा, जा, तोरा गुस्सा ना, लेकिन जा, जा बहू, जो तोहार मन कहता जाए, जाए के बाटू, जा, चली जा। चला अम्मा, चला, तो गेहूं कटाए तो अब तो बनाओ 12-12 बजे। चला, अब तो मांजब सहित बोई लागे सब होए। भैया का आगे बुलाओ, चली तीनों जने काट के आई। हमको सोते हैं, सोए दे। चला बिटिया जो चलती है, चलो, चलो कटाए आओ, नहीं तो ऐसे परा रहे मनई कट जाता। चार, ऐसे दूसरे तीसरे पानी बूंदी आवा करत, चार बूंद बरस जाए और निपोर जाए, मूंज होई जाए। जौन बाटे। तो अबकी कटाइन का ना, 2 बीघा खेत है काटे का, मतलब है इतना लहालोट भवा है, ये जान लियो। ये नातिन, चला तोका पैसा दे दे, तो जा चीजी ले लिया, दू जने खाए भाई बहिन आए घरे। अब भाई हम आओ, तार अम्मा जाते 10-11 बजे ले आओ, गेहूं काट के तो आओ, तो खाना वाना बने तो खाए आए, आए। ठीक है नानी, जा तू, हम यही रहबे, चीजी खाबे, यही रहबे, पैसा दे दे हमें बस। हमरे भैया को नहीं जान पड़ते, हमरे भैया को जान पड़े, वनहु को नहीं कुछ सूझ बूझ रहते कि चली काटे बीने के बाद चली सुबेरे उठी चली काट आई दो चार पहाटा तो आई जुड़े जुड़े काट के थिया आई तो अपन खाई पी मंजन दतुइन करी। वहू 10 बजे सोवा थे, सोए के उठे हरी हरी चौराहा बाजिन करिए, टहल ना करे कहवन का कि टहल कर लिए। कहती है ललकी देखी नहीं देख का का धरे ही हम मंगाई के, चल चुपाई मार के खा लीन जाए। अब पानी सानी पी लीन जाए, 8, 10, 11, 12 बजे तक का तो रहाइसिन होई जाए। तब तक तो नंदेव आइए हैं काट के गेहूं खेतवा से, आइए तो अपन बनाइए चाहे ना बनाइए, चाहे वैसे पहुड़ी है सोई है, और ना बनाइए तब ऐसे ही बनाए खा लीन जाए अपने घरे। का कुछ है ये नहीं हमारे तोरे घरे, सब कुछ तो बा अपने घरा। जइहे मस्ती नहीं है, मतलब देखे रहवा जे, जैसे बनिए बनावत रहे, बनाए ना भाई भैया, बस पहुँचे जे लेके थरिया। बिट्टी बना लिहू, बस। बिट्टी, बिट्टी कह के बस खाई के बस भाग लेंगे वहाँ से। जहाँ अपन चाहे बनावे, चाहे उखर पर मर जाए। उनके सहूर हम देखी है। नहीं तो चाहे हम कायू लीत, लेकिन वे पीठ पीछे काव काव हमें बोल दे दे, कोनो पता नहीं ना। ये सी है वे। बस खाली मुँहे पे है, हमसे हंस के बोलत ही और उनके मन में छुरी भरी बा। उनके सब सहूर जाने थे नंदियो। घर लुटनो का करे, बड़े चक्कर में पड़ गए हैं घर लुटनो। चक्कर में ना पड़ी होती तो उनके रंग ना मिलते, भाव ना मिलते, कौनी मॉडल ही हवे। ये बड़की जिज्जी, कैसे मंगाऊ समोसा सवेरे सवेरे? के लावा है का? हाँ बड़की जिज्जी, कैसे मंगाऊ? फालतू पैसा खर्चा करे लागू ना, 1 रुपया नहीं ना अपन सबके लगे। तू जो रहा था 10, 50 का तू खर्चा कर दिया तू, धरे रहा तू कोनो खर्चा खर्चा ना, सोचा तू ना धरे रही लाओ, कोनो काम लाग जाए। तू पता नहीं काहे का सब मंगा दिया तू खाए पिए के ताई, हमारे सबकी ताई, दुनिया भरे में निपुआरा। और धरे रहा कर बड़की जिज्जी, कोनो कामे लाग जाए तो हम ना लगा लिए, खर्चा कर दिया तू बार बार पैसा तू। भतार काटा नहीं के खाती हम तो पैसा पैसा निहारती हम। मंगाए खातो खाली नहीं जाओ भाई, पैसा नहीं के भेटो, सो पैसा बिछा लिया, बड़ी पैसा वाली हो गई है। ए, नहीं तरी से लगुआ आवत हम तो कहन मंगा दी, दिने मिला खा लिए भूखा नहीं, 10 बज जात ही। हमारी 12 बजे खाना मिलत, कहूँ 1 बज जात ही खाना खा मिलत। और खाए पे रहा तो किंचा पेटे में ऊ रहत है। नहीं तो ऐसे जान पा जैसे चल नहीं जाता, रांगन ऐसे आवत है। इनके सब पैसा, पैसा, और चोर के जाए पैसा कौड़ी। पहले पेट भरी आपन, तो पैसा से जी बाद में। ए, नहीं तो। अच्छा लावा बड़की जिज्जी खात है, रिसियाना। पहले तू खा लेकिन। ई रसगुल्ला कलिया वाला नंदियो जौन देने हुए है का? एक पतीला लाइन देखा नहीं तू है, हम कहे ना एक पतीला दे दे जम्मा मन के तब खाम। रसगुल्ला की बड़ी शौकीन यही नंदियो से। तो दी एक पतीला रसगुल्ला। अब जो ना भाई खावे, चला खा लीन जाए, मस्त हो जाए, जाए, का दिक्कत है? देखत या रूपा बिटिया, देखत या तू ही देखा, अपनी अखिया से देख ना लिए तू। जानू, भर पतीला कलिया रसगुल्ला दिवा, वो बैठी है खाए। खतिया, सोए के उठी, मंजन दतुन कइ ली, अब खाए ली है घर ही बैठ के। अब खाए के, अब बस सोई है चुपाई मार के। अब चलो, चलो तू लौड़ी चरिया लागा इनके, भतार काटित के। यही से कहत रहे ने, बोला तू यही मने कहा सुना नाई मान तू। हमार भौजी ही बड़ी भौजी वाली हुआ तू। भौजी के टाइम मारी, टूट रही है। और बेटा ना बात 10 दिन ले है आए, वैसे मुँहे गाड़ी सुधे बोलती नहीं, बोल दिलाओ। न बोले, न कबो का एक लोटा पानी पूछे, न कबो का खाए के पूछे। चाहे 10 बजे ना, हाँ, अपने खिया बना तो 10 बजे खाए ना। सारा दिन वैसे रह जाए, सारी रात वैसे उपास रहा। कबो का ये पूछती ना मटका ना, भतार काटो। ये नहीं कि अपने सहूर, उन्हों दो जने सिखाई दी जब से आई। उन्हों दो जने पूरा पास कर दी, जैसी यहाँ है। जिन बोला अम्मा, जिन बोला, जिन बोला। चला चली गेहुआ काटी आई, करे दिया जौन करत हैं जी, जैसे करे वैसे अपने पाई खुदे। अब तो बनाऊ दोपहरे अपन सूख रूख कुछ बना दे, बेचारी खिचड़ी चुरा दिया, अब खाइए तीनों जनी, और का करबे? जब तीनों जनी साथे के है यही, तो वैसे हमार कमवा बा बढ़िया, बना दिया वैसे बेचारी खिचड़ी, अपन खाइए चाहे ना खाइए सब दिन। खा रे, खा रे तकरे, खा, हम तो खा जाते, खा, खा लखतबू तब केहू पहुँचे आए के, तो लखा करबू सजाए के लेकिन बैठिए पलियटा। अबहीं तू लखतिन यहाँ दू जनी, खात नहीं ना। बैठी रहा एक घंटा, लखा नहीं का। अच्छा खात ही बड़की जिज्जी, खात ही। मार चिल्लाए लागत बिना मतलब के। लेकिन ये बड़की जिज्जी, एक बात कही, समोसा चटनी भाई बड़ी मजा आएगा। अब चाहे रसगुल्ला मिले और चाहे ना मिले, जान गए। बोले समोसा चटनी खा ले, हमारा तो मन भरी गया एकदम से। एकदम से 12 बजे चाहे खाना मिले चाहे ना मिले, बात तो सही कहती है। नंदी वही दोपहर तो बनाइए तो खवाइए तो खावा जाए। चलो खा पी के सोवा जाए, चुपाई मार के पंखा चला लेंगे तान के। चाहे बने साहब, चाहे टाल हो, चाहे नौजे से न हो, हाँ, नहीं तो। अबहीं के मजा आई, अबहीं के मजा आई तुम्हें खाए में। वही तो कब्बस का पे खाओ, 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 दू जनी का लखतिया। अबे केहू पहुँचे आए के लखा करबू, थारिया सजाए के लिए बैठी रहबू इसे। खाओ ना मिले। रे रूपा बिटिया, कौनी मेर खात हैं तीनों, दलिद्दरिन जुटी हैं। से दलिद्दरिन कबो आँखी न देखे रहा समोसा और रसगुल्ला। टुअना नहीं लागा, जर जाए टुअना ही लाग जाए इनके तीनों के। ई लइके डब्बा सारा दिन दौड़े, दू चार रोज। न जानी कौने के चीज के इनके सब पियट आए कि लोहा आए। कबो टुअना टाकटा न लागे इनके सबके। देखी ता माई, देखी ता। काव करी हम? काव करी? चला, काव इनका लखतिया, चलो, जो चलतिया जहाँ हुआँ जाओ, खातिया खाए दियो, बिना फालतू वाला काम ना बढ़ाओ, हियाँ लफड़ा। हमें अच्छा ना लागल, रोज रोज किचाहिन, दुई टहल ज्यादा कैली, मतलब हमें किचाहिन ना अच्छी लागत, तोहरे घर के जान गए नहीं। अब बोली, तो ये कहें तू बोलत या, हमें बोलबो बेकार है, बोलू ना सके इनका तीन जन के भाई। रुपया चोराए ही, वही ना हमें फायदा उठा ले बाटी, तो का फायदा बोले इनका सबका। बोला भैया ना ज्यादा ही करब बहनी, जौन सपरे हमसे, जौन ना सपरे तो ना करबे। अब तो दोपहर बनाऊ अपन जैसे बने वैसे, और का करबे।